छोटका, खबवा भई कि नाई? केतना देर लागत बा खनवा बना में भला? सब ड्यूटी उटी जाई कि यहीं घर ही सब रही? सब जने भुखान हइन, खाना मांगत बाटी, सबका टाइम होत बा बहरे जावे का। अबे तो देखत बाटी तोहार कुछ बनबे नहीं कीन। अम्मा हो, जब एतना मनई खाना बा, 10-15 मनई खाना बनावे में टाइम लागत है। एक भदेली में देखत हियो भगोना में चाउर डार दिहे बाटी, एक ठुन दाल धरे बाटी, वहर अदहन धरे बाटी, गरम होत बा पानी कि ओका घोंटि के दाल जल्दी पानी धई देब, उबल जाई। हमहू का करी, जल्दी तो करते बाटी। अम्मा हो, अकेल बनावे में 3 बजे क उठी बाटी, अब अकेल बनावे में 7 बजे 8 बजे तक खाना देम एतना आसान नाई होत। आखिर औरो सबका तो मदद कइ देइ के चाही। अच्छा, तो उन्हन दोनों कहाँ बाटी? कहाँ बाटी? मझिलकी और बड़की उन्हन दोनों कहाँ घूमती ही भला? कुछ किही नाई है? नाही, केउ कुछ नाई की, सवेरे से हमही लपटियानन है, अपने बर्तन माजन, अपने भदेले भदेली लेवकारेन, अपने हम लकड़ी लेके आन, केउ लकड़ियो नाई लाइके बहरे से दियत, अपने कुल अदहन उदहन धरेन, ओकरे बाद अब चूल्हा बारत बारत पकड़ावत पकड़ावत परेशान होइ गएन, गील रही ओद रही लकड़ियो तो, अब कोई झुराने नाई रही, तब से एतना देर से लपटियान बाटी। अबही ना सब्जी कटा बा, ना आटा सना बा, अबही दाल भात धरे बाटी। अकेल जीव केतना केतना हम कइ लेब। अच्छा, वो लोग केउ जनी कुछ नाई किही? नाई अम्मा, केउ जनी कुछ नाई किहे बाटी। कहेन तो मझिलकी दीदी से कि दीदी हो तनिका सब्जिया काट देउ, कहीं अब्बे आवत बाटी, अब्बे आवत है, अबहीं तक उनका टाइम नाई है, का करी हम अकेल केतना जीव दे दी। अच्छा, उन्हन का नाई पता बा, उन्हन के मर्दन का ड्यूटी जाए के बा, उन्हन का नाई बतिया पता बा? लड़कन के स्कूल जाए के बा, मर्दन का ड्यूटी जाए के बा, तोरे बुढ़उओ के ड्यूटी जाए के बा, उनके दिमगवा खराब होइ गए बा। पटीदारी में मरत ही, कुल पटीदारी में हई। वो सोचत ही छोटका आही, अब छोटका कुल करें। तबे तो हमसे कहत रही कलिया कि अम्मा हो पारी लगाई दो, पारी लगाई दो, बड़ा खइहस बा। हम्मा का पता रहा ये मेर खइहस चलत बा घरा में। ज्यादा दिमगवा खराब होई ना, सबका कइ देब अलगे, सबका चूल्हा कइ देब अलग, ओकरे बाद सबके गर्मी निकल जाई। जौन सबका रोज लाली लिपस्टिक घटा रहत है, रुपये के दाई खाली मर्दन का कमैया चाही, टाइम से उन्हें खाना पीना नाई देवे के चाही। वो देखो, रुक जाओ। अम्मा का करी, हमार कौनो गलती नाई बा, हम कुछ नाई किहन, हमसे जितना हो सकत है उतना करबे करी के था हम। नहीं बच्चा, तोहार कौनो गलती नाई बा, गलती तो वही दोनों जनी बनी, बनी जेठान बड़की बनी बाटी। वो देखा, हम सास होई तो वही दोनों जनी जेठान बनती बाटी। ठीक बा, देखी थे कहाँ बाटी। मैं का पता रहा तो तोहार इतना सासत हुए दोनों जनी करती बाटी। हम तो जानत रहन मिलजुल के सब जनी बनावती हो। हम तो बहरे बहरे रही थे, हम्मा का पता चलता घर मा का होत बा। घटे बढ़े खाली जिम्मेदार बाटी, हम्मा का पता रहा दादा ये चूल्हियो फूंका में ही हूँ, इनके लोग का तीन तीन जनी मिलके खाना नहीं बना सकती। ठीक है बच्चा, तनिका जल्दी करो, जल्दी करो, उन्हों लोग का देर होत बा, नाई अब वो करकट चालू हो जाई। आखिर अम्मा उनके लोग थोड़ा मदद कइ दिए होती तो हमहू टाइम से कइ देत का, हम का करी, हमार कौन गलती बा? हमहू तो सोचत है जल्दी जल्दी बनी जाए, होइ जाए सब टाइम से, मर्दवे खाए निकल जाए, लड़के के स्कूल जाए के बा, टिफिन देवे के बा, कुल काम करती हमहू भगते बाटी ही नाते सबेरे से लपटियान बाटी। लेकिन अब सबका तो ये बतिया सोचे के चाही। आई मेरा मन नाई हो पाई, अकेल हम नाई कइ पाई भाई, इतना इतना मनई खाना हमहू नाई बनाए पाई। ठीक बा बच्चा, तू परेशान ना हो, आज हम करी थे प्रबंध। देखी थे सब, पहले दोनों जनी खबर ले, दोनों जनी हैं कहाँ, ओकरे बाद हम देखी थे। आज हम फैसला कर दी थे। इनके दोनों जनी के मोटाई ढेर चढ़ी गए बा, लागत बा इनके बाप लोग ज्यादा दहेज दे दिए बाटिन, दान दहेज ढेर लेके आए, घमंड भय बा इनके लोग का, घमंडवा हम तूरी थे। रुका, जानती नाई बाटी, सारा घमंड इनके लोग का हम तूर देत है। जहाँ ज्यादा दिमाग खराब होई ना, खदियर खदियर पठाई, वही नैहरे जाए भाग भाग रहत जइहें। और नाई तो तीन चूल्हा कइ दियो, वही लगे बनाओ खाओ, अपन अपन खाना दाना व्यवस्था करो, तब पता चली। लड़कन का कमाई एक ना दियो। रुका तो बताई थे, इनके लोग का टिकवाई था। मेरी सास के तीन हैं बहुएं, तीनों मजेदार हैं। मेरी सास के तीन हैं बहुएं, तीनों मजेदार हैं। एक आलसी, एक कामचोर, एक काम वाली है। एक आलसी, एक कामचोर, एक काम वाली है। हम बेचारी छोटकी सबका खाना बनाए खवाइत है। मेरी सास की तीन हैं बहुएं, तीनों कामचोर हैं। मेरी सास की तीन हैं बहुएं, तीनों मजेदार हैं। का हो छोटका, का बूढ़ा से आ आग लगाई दिहु? जाए कौन कर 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 नाधे बाटी, का अगिया लगाई दिहु भला? का तू उल्टी डारत बाटी, तू एक ठो खनवा बनावत हू, तू एक ठो कमवा करत हू। इतना दिना बिना जब तक तू नाई आए रहिउ, बिना सब खाए रहत रहा। दीदी, हम तो नाई कुछ कहेन, हम का कहेन? आए रही अम्मा, पूछत रही, वो खनवा बताएन, हम तो नाई कुछ कहेन। बिना तोहरे अगिया लगाए, बिना तोहरे अगिया लगाए रे, देवरानी हो तो देवरानी वाला काम करती बाटी। बिना तोहरे अगिया लगाए नाई वे जाई बहरवा मार चिल्लाए रहत बाटी, कहत ही सबका अलगे कइ दे, सबका नैहरे पटाई दिए, ई कह डारब, ऊ कह डारब, मारी जियब दुश्वार किहे बाटी। का इस, कवन इस कमवा बा, इतना चीज नाई तू करती हो, कहन तो आवत है बस सब्जिया काटब। जीजी, हमरे ऊपर काहे रिसी पड़ती बाटी? हम का कहेन? हम तो कुछ कहेन नहीं है। ठीक बा, ठीक बा बहिनी, लगता बा तू नाई कुछ कहो, बिना तोरे कुछ कहे नाई कुछ हुआ बा। जौन किहू तौन ठीक है किहे बाटी, कोनो बात नहीं। ना सब्जिया काट गई, चाहे अलगे कह दें, चाहे एक मा राखें। अगर अलगे कह देंगे ना, तो कुल दोष तोहरे ऊपर जाई। का छोटका, का होते मान दादा, तू आग लगाए दिहु, इतना करकस ठनवाए बाटी? का इस कही दिहु? का बूढ़ा से कह डारी है? मारी इतना बहरवा जाए देखो ई का होत बा? का बहिनी, का आहू रे तीन चूल्हा करवावे तू? ई करती आए बाटी? कहत ही सबका अलगे कह दे, केहू रहे ना दे, सबका नैहरे पटाई दे, ई करती आए बाटी बहिनी? थोड़ी देर आराम करे लागन, हमार मूड़ पिराए लाग, और तू वही में का इतना आग लगाई दी उस बुढ़िया से कि मारी आफत बचाए बा, हम लोग के जियब दुश्वार किहे बा। ए बहिनी, तू नाई रही तो का खाना नहीं बनत रहा? केउ खात नहीं रहा? बिना खाए तू जियत रहा? जब से तू आई तब सब खात बा का? अगर दुई काम कई दिए थे छोटी हो, तो कोनो बहुत बड़ा अच्छा काम नहीं कई दिए थे। ना जानो कि हम लोग बिना किए और बिना इतना मनई हैं, बिना हम लोग के बनाए खवाए नहीं हैं इतना मनई। आज तू आयु है, आज तू आयु, बड़ा व्यवस्था होइ गया, बहुत अलग होइ गया, हर चीज बहुत सिस्टम बदल गया। नहीं, हमरे लोग कुआं से पानी भरी भर लावत रहन और तब जाए के माजत रहन, सैतत रहन, सबका नहाए करती, खाना बनावे करती, इतना आसान नाई रहा। आज नल होइ गया, हर चीज के व्यवस्था होइ गया बा घरा में, और तू दुई काम कई दियती बाटी, तो जैसे लागत बा हमें लोगन का तू खरीद लिहे बाटी। जंगलवा से लकड़ी काट काटी लावत रहन, टैरी तूर तूर ले आवत रहन। आज तुहें कटी चैला चिरुआ चिरुआ और सुखवा सुखवा देत है लगावे के, तब उ लगावत बाटी, तब बरत बा अच्छे से कि चूल्हा में। नहीं, हमरे लोगन के आँखी में कबो टेल्ठी मिलत रहा, कबो कुछ मिलत रहा। दोपहरियों में केहू आई जात रहा ना, तो उहे पाती बारी बारी चाय बनाई के देवे के पड़त रहा। आज कुल व्यवस्था बा, तो तू इतना तरीका भर दाल भात धरे बाटी, जैसे लागत बा बरहो व्यंजन का बनावत बाटी तू। देखो जीजी, हम कुछ कहे नाई बाटी, हमार नाव बदनाम ना करो। और जौन कहे के बा, तौन जाए बूढ़ा से कहो, ओने से कहे के तोहार हक बा, हमसे कुछ कहू ना, हम कुछ नहीं, हमार जौन धर्म बा और जौन हमार बा, तौन हम करत बाटी। जौन हमसे जितना हो सकत है, उतना हम करत ही, हमार कोनो गलती नहीं बा, हमार गलती निकारी बा ना। जौन कहे के बा, तौन जाओ वही बूढ़ा से कहो, और जैसे मन कहे तैसे कहो, हमसे फालतू हम मत सुनाई बर्रा, हम केहू के सुनब नहीं। 15-15 मनई, 20-20 मनई खाना बा, और ऊपर से सवेरे 3 बजे से उठ के इतना करत बाटी, ऊपर से आए के वह आवत ही अपनी बेई सुनावत ही, वह आए के अपनी बेई सुनावत ही। करबो करो, सहबो करो, इतना हम सह नाई पाई, इतना हम सहे वाली मकर नाई है। ई जानती बाटी कि अबे तक नाई बोलत रहन तो नाई बोलत रहन, अब केउ बोल के सुनाई दिखाई दी, हम केउ एक करनी छोड़ब नाई। जस जेकर समय रहत है, तस ते किहे रहत है। आज जौन व्यवस्था बा, जौन समय बा, तौन हमहू करत बाटी। और हमहू ले दे के आए बाटी, अच्छे घर से आए है। ये नहीं भिखारी घर का हम नहीं हुई। हे बहिनी, हमसे करकरायु ना, तोहार बड़ी जेठानी हुई और तनिको मान सम्मान तो हम नहीं देखत ही तू राखत बाटी। हमसे करकरायु ना, लड़ियु ना। जौन लड़े के होए तो ना वही अपने बूढ़ा से लड़ो और जैसे मन कहे तैसे लड़ो, लेकिन हमसे करकरायु ना, एक शब्द हमसे बोलियो ना। और बनाओ चाहे ना बनाओ, हम ही नाई बाटी खाए वाली। बिना कहे सुने सवेरे से इतना कमो करत बाटी, ऊपर से जेई देखो तेई आई बूढ़ा पहले आई सुनाई, ओकरे बाद में ये दुई जनी आई सुनावती बाटी। वो देखो, आज हम चली जाब खुद अपने पापा के बुलाई के, हम नैहरे चली जाब, हम रहबे नहीं करब यहाँ। वो देखो इतना कमो करो और ऊपर से इतना करकच बा, हम नहीं कर पाई इतना। ए बहिनी, रो गो ना, हमार नाव ना बदनाम करो, जौन मन कहे तौन करो, जहाँ मन कहे तहाँ जाओ, जहाँ मन कहे रहो, हमार नाव ना बदनाम कियो। जो अपने बूढ़ा के बुलाई लो, तोहार जौन बूढ़ा आई, तू बड़ी मोहगरी बाटी ना, उन्हें के बुलाओ और उनसे कहो सुनो, हमसे ना कुछ कहो, ये रो चाहे ना रो, हम जात बाटी यहाँ से, जाओ। का रे छोटकी, तै काहे रोत बाटे इतना, तै काहे रोत बाटे? हम तो उन्हन के बोलत है, तै काहे रोत बाटे? अम्मा, वे लोग हमें इतना डांट के गई हैं, इतना बोल के गई हैं, कहा थी तू ही नहीं काम करती बाटी। बताओ अम्मा, हम कौन कमवा, कौन गलती है किए ना हम? हमसे कौन गलती हुई है? जेही देखो तेही हमही सुनाए सुनाए जात बा। हम अपने हिसाब से कमवो करत बाटी, तउने पर इतना इतना हम सब कहत बा। ठीक है बच्चा, तू जनती नाई हो, दुइ जनी जेठान हुए, जेठान हुए, जेठान लोग ऐसे बूझत ही देवरानिन के। ऐसन करो, तू चुप होइ जाओ, हम तो है, हम तोरे महतारी के समान है, तू चिंता ना करो, तू परेशान ना हो, तू रो ना, चुप होइ जाओ, एकदम चुप होइ जाओ, एकदम चुप हो। देखत है भैया बाबू, ये मेर देवरान जेठान लड़त ही घर में आपस में, ये कुल होत है कला करकच, कि एक दूसरे के तनिको मदद सहयोग नाई करती कि चार परिवार एक साथे रहें, सबके ये होत है। भैया बाबू नमस्कार, हमरे चैनल के लाइक कियो, शेयर कियो, सब्सक्राइब कियो, अपन प्यार दुलार हमेशा दियो। बहुत बहुत धन्यवाद आप लोग के। नमस्कार, टाटा, बाय बाय।